ई बतावा, ई का करता है तू? हैं? ई का करता है तू? देखा तानी का करत ही? हाँ, उ तो देखत ही, लेकिन समझ में ना आवत है। तोका खाए जुगाड़ लगावत ही। तो ई कौन खाए के जुगाड़ आटे? एकदम पगलिन का। आज कौन दिन है? आज तो संडे है। हाँ, संडे है। संडे दिन का खात हू? दिमाग के खात हू? वो तई गरम कर लेते, खाए में तोका आसान रहे। अच्छा, हम तोहार दिमाग खाई थे, हाँ? जौन कुछ बोले तोहार दिमाग हम खाई थे। कहो, हियाँ का खनत है? भैया, खजाना। खजाना? हाँ यार। हियाँ खजाना बा यार? हाँ यार, हमरे बाबा सपने में आए रहेन। हाँ। कहेन का बा, तोरे घर के बगली खजाना बाटे, खन लेबा, पाई जाबे। कहो, तोहरे बाबा तो यार अबे जिंदा है लेकिन। अरे जिंदा है का, सपने में ना आ सकते का? हाँ, आ सकत है यार। तो उन्हें बताए नहीं, वो खनत है। कुछ ना यार, हमका लगा तू मजाक करता है। सही कहत है, विश्वास ना होई तो खनाए के देख लिया, अगर आधा लेके होई तो दऊ देबे। ठीक है, फिर हमका आधा चाही, बताए देते ही। ठीक है, देब हो। चला खना। यार, यहाँ ईंटे निकरत है। एक चीज और। हाँ। और ऐसा खना कि खजाना में का कुदार ना छुए के चाही, नहीं माटी बन जाए खजाना। कहो। और का, इहो खासियत है। अरे यार, ये तो बहुत रिस्क वाला काम है। हाँ, इतना हिसाब से खने, छुए के नहीं चाहिए। थोड़ा दूरी दूरी खने। और कितना दूरी खनी यार, उतना दूरी जाई? ना है, यही कुल। इतना घेरा बनाए ही, एक आरी आरी खना, फिर बीच में खने। बताया, फिर यहीं ठा रहा जैसे रहे। हाँ, हाँ। यार, ये ईंटा बा बहुत। खजाना एक नीचे होए हमका लागत है। तब यार ईंटा ऊंटा बा यार। ईंटवा तो बिने जा। हाँ। एक आध दू जने को बुलाए ली क्या? यार, खजाना में हिस्सा लाग जाए, फिर कितना पावा जाए? अरे, पता ना कितना गहिर खने खोबे, दू जने खन लेबे। खन लीन जाए यार। बताए हैं ना, कहीं ज्यादा नीचे ना आए बा। हाँ। हाँ। सपन में बताएन हो? हाँ, सपन में बताएन है। तब वो कितना नीचे? अरे, ज्यादा से ज्यादा एक आध फीट, डेढ़ बस। उतना खन ले। हाँ। कोम दे, कोम दे, कोम दे अब। कोमत वही यार। अब देखा, आराम से ना, हाँ? हुमास्या। खजनवा या का ई? अरे यार, ई का थोड़ी पता है खजाना आटे, छुए के ना चाही कुदार। हाँ। मिल गया खजाना। कहाँ हो? या, खजनवे तो आई। ई सूरन आटे यार। अरे तो यार, ई सूरन आटे, एका लइ जा बढ़िया चुरउब। हाँ। अब एकरे साथे पूड़ी बनउबे। हाँ। तो खा जाना, खावे तो खा जाना न होए। तो हो, तू सूरन खनाए, हमसे बताए खजाना या है? और का? अब यह दिमाग खराब करे तू हमारे। यार भाई, कौनो खजाना से कम है? हाँ, तो आपन खन ले होता ना, खजाना बताए तो हमसे खनाए ले हा तू। खन देत का कुछ होइए का? हना ले जा, तू बनवाए ले आपन। दिमाग ना खराब करा कर। एमन कान कौन गलत कह दे हम? का तुहूँ यार अटक के मर जाता है अकेले यार, ई धूपे में? अरे तो यार एकदम ओद है, समझा, गजहा लगाए देब, सब पैरो हमारे नाश होइ जाई, ई बेर झुरवा बेरे धरते ही। ठीक है, बहरहाल, हाँ ना ले हो दवाई। कहो, हमका कुछ भाई ने दवाई के थक देता है। ई जलन के गोली है, गाड़ी लेके आई नहीं ना, तो तोरे जलन जरूर होई। कहो, के थक हमरे जलन होए? जौन गाड़िया लेके आए बाटे। अरे यार, गाड़ी लेके आया है तो अच्छी बात है यार, तू हमका दवाई मतलब लाया दे। भैया सुने, पड़ोसी बहुत जलत है ना, अच्छा। हाँ, तो जलन के गोली मिलत है, इवन हमके दे दी। अरे, तो ओका तुहू खाई ले। हम काहे खाई, हम तो लायन बाटे। अरे, मान ले कबो केहू और लाइस तो ना, वो धरे रहा तो वो काम दे। हमका केहू और से ना मतलब है, समझे? यहीं हमका जलन के दवाई दे, फालतू दिमाग हमार जिन खराब करे, बताए देत ही। ठीक है, काम करा फिर अपन। का भाव, सही है ना? गाड़ी तो लेहे यार, लेकिन सही ना है ना, जानता है? बस होए लाग जलन, हमका पता रहा नहीं। यार, हमें जलन वाली बात ना है ना। तो? कलर ना ठीक यार एका। कैसे कलर ना ठीक है हो? ये चलता है आजकल। ये बताओ, खतरा के निशान का रहत है? लाल। हाँ, तो देखता, ये गाड़ी जोन लेहे, कलर एका लाल है। दिमाग ना खराब करा, समझे कि नहीं? अब लेते रहत कौनो और बढ़िया कलर में लेके रहा यार, जमत कम है, जानता है। कितने के पड़ा है? ये 95,000। तो ओका तो लूट लेहे ने यार, बहुत महंग पाई है तू। कितने के मिलत है? 95 के पाए है? हाँ। अबे 2-3 दिन पहले मेरे रिश्तेदार लेने की 90,000 का है। यही तरह है। तीन चार एजेंसी में पता करे यार, 95,000 की मिलती है यार। हमका लगा तो ओका नया नया करे इस लूट लेन, जानता है, वैसे गाड़ी सही ना होत। तू रहा दे, समझा, हियाँ से जा, आप एक काम करा बस। ना, गाड़ी हमका चली देख यही ले है। कहे का किस्तो कराए होबे ना? नहीं यार, पूरा कैश देख ले। हमका यार, अगर किस्त कराए होते ना, हाँ। जैसे न जमा कर पाते, गाड़िया बेचते तो हम ले लीत। मतलब तू अपने जुगाड़ में है? ना है, अपने जुगाड़ में ना है ना यार। हमका कमजोर समझे है। इना चला के चेक करी? हाँ, हाँ, बिल्कुल चेक करते ना। गाड़ी सही ना है ना यार। का भाव? यार, एक धुआं निकलते ना है ना। अरे यार, तू एकदम पगले है का? का भा? नई गाड़ी में कतहूँ धुआं निकलत कतहूँ? यार, देखे, जैसे कौनो रास्ता रहत है, हाँ। ओके मनई आवत जात हैं। हाँ। तो यार, ये धुआं के रास्ता या कि धुआं निकले के चाही ना। तुहूँ एकदम पगले के पगले रहब्या। काहे? नई गाड़ी ले यही। हाँ। एका गाड़िया देख के ना, पड़ोसी पिछवाड़े से धुआं निकलता है, साइलेंसर की कहाँ देखाई? देखा, तोहरा निकलत होई। पागल है का? वो तो ठंडी होता, धुआं वैसे निकले पीछे से। तू अब हियाँ से निकल ले, हम जानते ही। बताए देत ही, देखिए अब जौन कमी यहाँ पे जाने फिर। जे सुलगत है, का होगा थी, हमका सब पता है। ई बतावा, ई का करता है तू? हैं? ई का करता है तू? देखात दाने का करत ही? हाँ, उ तो देखत ही, लेकिन समझ में ना आवत है। तो का खाए जुगाड़ लहावत ही? तो ई कौन खाए के जुगाड़ आटे? एकदम पगलिन का। आज कौन दिन है? आज तो संडे है। हाँ, संडे है। संडे के दिन का खात हू? दिमाग के खात हू? वो तई गरम कर लेते, खान तो का आसान रहे। अच्छा, हम तोहार दिमाग खाई थे, हाँ? जौन कुछ बोले तोहार दिमाग हम खाई थे। दिमाग ना खा तू। मतलब कौनो चीज तोहका सलाह देब, कौनो अच्छी बात करब, तोहार दिमाग हम खाई लेई थे। तोहार सलाह बड़ा नीक सलाह रहत है ना। नहीं पकाए ला, लावा आगे धई दी, भूंज देई हम फिर। हाँ, तो हम भूंज लेते हैं, तो आराम से खाई लू, ठीक है कि नहीं? चलिए, तो दिमाग खराब है। का दिमाग खराब है का? चलिए, संडे दिन रहा न पाए ढंग का, आओ।